अरे न तू लतिया जाबे। अब हमार कुल शादी बियाह पड़त है, मना कहा कुछ गाई वाई हमहू रच के सीख ले, का हमार मना इहे कहत बा। चल बहिन, रच के कुछ रच के मनोरंजन कइ लेई। जौनपुरवा में खोली दा दुकान पिया, हमहू बेचब बीड़ी पान पिया। तोहरे साइटो के शौक, हमरे सड़ियो का शौक बा। यही सड़िया पहिर मारब तोहर जान पिया। जौनपुरवा में खोली दा दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया। का जानी कहाँ हमार पतोहिए चली गई हैं, न बेटवा देखात है, मारे पियास के मारा जैसे न भगवान जाने, अब हमार जीव नाई बसत बाटे, का करी? तना गर्मी के है दैयावा, जना कतौ रसियो सूझत नाई बाटे है। एक त बेटवा हमरे देखा पगार सगार पउतन, देखे खूब बढ़िया साड़ी लेइत। मारी साड़ी बाटे ना, बना एकर उठिया, का जानी काहे जना खिया खिया झरी जात बाटे है। अब इहे बेटवा पगार पावे, तब इखे खूब बढ़िया साड़ी लेई। का करी? अरे माई, पा लागी। आए बेटवा, निके रहा लाल। ई नाय पूछे तो गोड़वा काहे के धरत ही? अब बेटवा, कोनो खुशी होत बताओ लाल। खुशी ई बा, कितना दिने मारा मारा फिरत रहे यहाँ सुहल न। हाँ। लेकिन पाई गए हम नौकरी। आए हमार बेटवा बहुत निक किहा लाल, बड़ा नौकरी पाई गए माई। हाँ। अब ला ई तू 15,000 रुपया रखे रहा। अरे हमार बेटवा। ना? हाँ। अरे तू कितनी प्यारी है, तू कितनी न्यारी है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ। ए माई। का बेटवा? देखा भाई, माल कमा ढेर देत रहे, लेकिन आज पैसा पाए ही, पहली तनख्वाह तोहे दे दे ही, हाँ, ला। तो पैसा संभाल के रखे रहो। आए बेटवा। हाँ? तू कहत का है, हम बहुत जोगाई के रखब। एक बार हमार दोस्त कुछ बाटेन, कहा, "भैया, तू पहली तनख्वाह पाए है, पैसा और ले।" हाँ, हाँ। जाते नहीं, जब ठंडा फंडा पिया माई। चला बेटवा, कुछ माई आशीर्वाद दे। चला बेटवा, खुशी रहा लाल, चला। जहाँ रहा। अरे राम, हमार बेटवा भला पैसा इतना लइयान कमाए के, का करिए? नदी के गाड़ू अपने माई को 15,000 रुपया लिया के देत हन, इनकर मुँह फूक के जर जाए, इनके भगवती लूटो। हाँ, अब काजर टिकुली बिना मांगब, इनकर मुँह फूक के जर जाए, इनकर कुल कंगाल हो जाइहन। ई बूढ़ा बहुत चालाक बनत है, ई बूढ़ा के बताए रखे, देखी 15,000 रुपया कहाँ रखे निकल आई। चली बहिनी, कतौ धाई दे ई पैसवा, नहीं त अब हेराए खोजाए जाए त हमार दिमाग ना काम करत गर्मी से। अरे राम हो, हमार बेटवा बड़ी मेहनत से कमाए के लिए आए बाटे हैं। चली घर हम धाई देई, नहीं तो हम कतौ धाई दे, हमार दिमाग में काम करत कहाँ धाई दी है। चली बहिनी, धाई दे, इतना पैसा बाटे है, अलमारी में धाई दे, कुछ खर्चा बर्चा ना करवाई। बेटवा हमार देहे है नहीं, तोड़ के धाई देत है, खर्चा बर्चा ना करवाई, सोचे रहे कि साड़ी लेबै, ना लेबै, जाएगा। अरे, ये पहले थे पुरान चिरान अपन जो बाटे तो पहिरा, फिर देखा जाए। चली, कोनो काम धंधा कर लेबी, नहीं तो घर बैठाई देते हैं, रख जाते तो हम का करी थे। सोचे रहे कि सूप लेवे के रहा है, टूटा रहा, मना कहत रहा, लाई ले के रहा ये, जाए। हमार बेटा बड़ी मेहनत से कमाए बाटे, अब हाँ लाई ले पैसा यहाँ को हो जाए तो बिना मतलब का रहे, कोनो काम ही हुए जाए तो हटा, है दिन बाद में लेबे सूप चलन। या अलमारी में जाए के रखा थी बूढ़ा, बहुत चालाक बने नी ने, बहुत कहे नी पागल ही पागल ही ने। रोज बादाम खाइला, बादाम वाली बुद्धि चलाई, तेज हमार बुद्धि। तू रखा, रख के कितना कोछिया, कोछिया, कोछिया का रुपया तोरे ढींगड़ा में भरे ना होत हवे, आय? बेटवा कमाई लेबू, मुदा बिटियो दू पैसा भेजी, छोटको के लेबू, बहकाए, बहकाए, बुढ़िया, बुढ़वा सबसे ई मांगन, इतना, इतना रुपया रख ले, अब कोढ़िन की नहीं, लेकिन ना एको खर्चा करे के, ना कुछ करे के। अब तर त्योहार पर जात, कहीं एको रुपया हइये ना, कैसे काम जाला कि कैसे होई? कह दे कि पचैया परल है, त्योहार परल है, नहीं तो होली हो, 10 रुपया के रंगना मंगाए दिहन, दू चार ठे पूड़ी बनवाए दिहन, उतना में खा जिया लोगन। खर्चा करे में इतना ई कंजूसई देखावे नी, 10 रुपया बिना तरसाए देनी ने, ई बहुत तेज रखा तू 15,000, तू रख के निकला, तब देखा तोहार हम का करीला, रखा। पैसा जितने रहा ना, भाई ले 1 रुपया अबे नाय करते। हैं? धरे ही उतना, अपन बेटवा कमाए के देहे हैं, दू चार पैसा धरे रहा भाई, अपन कब दिने राती काम दे। चली बहिनी, कुछ काम कई ले, मार कामे तो कुल लाग बाटे दुनिया भरे का। 15,000 बुढ़िया रखले है। 15,000? हाँ। 15,000? अरे बेहोश मत हुआ। बहुत चालबाज है ना, हमने कदी बहकाए, बहकाए, बहकाए मांगे ला, बकचोद हमने कदी नहीं है हुआ। चूतिया उतिया बनौले हो। उठा, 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 उठा बिटिया के, एक काम कर ले ने, पैसा चोराए लेवे जाई। हाँ। पैसा चोरौले के बाद कहल जाए ने कि तू निकाल ले 15,000, ऐश कर ले आराम से। दे, हमके बताई छोटकी, हाँ। ज्यादा मत पूछ। हमके ओमा से आधा, आधा दे दे, आधे में से पहले सुन, हमके बर्गर खिया ले, पिज्जा खिया ले, कब हम 6 महीना खइलो ओकर पिज्जा बर्गर। 6 महीना? 6 महीना कुछ सुंघले नहीं खा। के, के का ओकर पहिले। कैसन तू सुंघले ना हऊ, खइले ना हऊ। आवा, आवा जल्दी, जल्दी। चल, चल, जल्दी कर। ये, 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 हम देखा, ये, ये, ये। गिर, गिर, गिर। ना हो, गई कर घूमनी का तो घूमत। देखा हऊ, देखा। अरे मोरी माई, कुल 500 बा। हाँ बेटा, आवा। ये कहाँ भैया जाते? ऐसा कर रे, हई कुल इतना गंदा भरत। हाँ यार, भैया बहुत ज्यादा मार दे ना, बुढ़िया के दिमाग एकदम हमार घसक जाए। तू झाड़ू मार दे और हम जाके ले ना करैला भिंडी तोड़ के लेके आवत, संझा के सब्जी बना दे। हाँ, संझा के सब्जी चाहिए। चलो ठीक है। ठीक है, जाइए ना। हाँ, जल्दी से आइए लेकिन। हाँ, जल्दी आइए। चलो ठीक है, बटोर दी तनी। बटोर झाड़ दे। चौरा हमार मना कहत कि हे दई दई बेटा पिसाए लियावई। मने हमार आज फरा खाए के मन कहत रहा, दुइ चार दिन पिसाए ले त खाब। बुढ़ौती में है कुल मन कहत खाए के, का करी? हमार जैसे जना खराब होइ गया बाटे, बेटवा के भेज दे, हमार मना कहत आटे है। ए बहिन, इनके सब एक भरोसे रहा, पतोह लोग इनके ना, एक काम न करिहीं सभी। एक तो हमार दिमाग ना काम करता यही में, और अरे हो, नहीं घून गया बाटे। कहत रहे कि डराम लाई लेखे, लेखे डराम लाई, हम थाई दे, इतना आए थाई सकत जाते हैं। गन्हवाई गन्हवाई थाई दे चाहिए ही में, हाँ तो जीव भी जाए जात है बने से। का करी? खाई दे, चली। बेटवा के कह दे कि ले जाए, एकारे हो पिसाई लियावे। अपन दू तीन चार दिन अपन फरा सरा खावाई। अरे चल भाई, ये करन कहाँ का हमार बेटवा कह दे पिसाई लियावे। कैसो का लला कि दीदियो वही हमार जानो साथ दे देथिन। ई बूढ़ा अपने आप के बहुत चालाक, बहुत चतुर बने नीने अपने मन के। गतरिया, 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 गतरिया। अरे, नहीं, नहीं, बिना टाइम के हमार भैरवन तनका फोन। हेलो। हेलो। हाँ भाई। ए बहनिया। का? बहुत आशा विश्वास साथ एके बात कहे चाहते बहनी, माफ केहे, तनी नाराज जिन होए। और नहीं, नाराज ना, तू तो जब फोन करल, आशा विश्वास पे करल, बिना विश्वास के करता नहीं। तोसे काम पर बहनिया हमार। का बोला? देखा, हम लेहे हई है टेम्पू। टेम्पू? हाँ। का भयल? 30,000 रुपया बेटी कम परत। 30,000 रुपया टेम्पू ले ले भैया? हाँ, पैसवा दे दे, बाकी 30,000 कम परत बहनिया, तू पैसा दे दे तू ना, तो मान जाए कि हाँ बहनिया हमार, हमरे काम में काहे ना मदद करब हम, बड़ जेठ है, ये भाईन के ना मदद करब, हमार नैहर ना पोरगर है। 30 का तुम्हें 50,000 दे देबे, धन्य हो, धन्य हो बहिन, हमरे लड़कियन के माला जीविका चले लागत, बेटी चार पैसा कमात बेरोजगार भई। चला ठीक है, हम का बोल जाला कि 30,000 के लगभग हम लगवाए देथी ने। अच्छा, बहनोई जिन बताए बेटी। अरे चुप रहा, बहनोई लहनोई केहू के साथे हम ना बतावे जाती, ठीक है ने? हाँ, तो ठीक बाटे बहनी, तब कब ले मिल जाए? अरे तो हम सजवा के लगवाए देथी, जा चौराहा जाब ने, जनसेवा केंद्र से लगवाए दे तोरे अकाउंटवा में। धन्य हो बहनी, धन्य हो बहनी, ओकरे बाद हम दे लागत कुछ बढ़ा के दे देते। हाँ, चला ठीक है, चला दे या मत, चला ठीक है। ठीक। अरे, कैसो कैसो पैबो करी तब तक। का बा छोटका, कैसे खेदे बैठल हो? अरे, कैसे बतियावत रहलू है? तोरे बड़का भैया फोन, हमरे भाई, जौन तू माना ला इतना। अच्छा, उ हाँ। तो भैया छोटका? हाँ, विवेक फोन कर। अच्छा, विवेक का कहत रहना? ए दीदी हो, का हो? उनके 30,000 रुपया चाहत है। दे तो तू बहनी जाए तो भाई दे दे, तू कहे ना। हमरे तो भैया ना बान, का करब तोहरा भाई। हाँ, इतना माई हमार माने नहीं, 15,000 हमरे पास है, ठीक है? हाँ। 15,000 हमरे पास हो गए, और का बोल जाला कि और कहाँ से आई? हमके देले जो 7,500 उ लेला। हाँ, उ हमें दे दा। और कौनो न कौनो जुगाड़ करे, खोबे करे। ओकर टेम्पू निकरवले किस्त पे ना, किस्तिया भरे के नहीं घिंचाए जाई। नाही तो दे दे ना। अरे रानी मोरी का घर उजले इन्हन ना बा। घरे में खोजबू का ना मिली। खाली बता दा का ना मिली घरे में। लेकिन हमने के राज कहिया आई, बुढ़िया कहिया मरी? जल्दी है मरी, अब 70 पार होए वाली है, तो अरे 70 उ सात जने खाई, हमनो खाई के मरी, 70 के बात करत हूँ। तब का हमें लगत हम निपुर गया, जब ले उ खटिया बैठी बुढ़िया, तब ले हमने ऊपर चढ़ गया। ऐसा करा ना, हाँ। जैसे पहले चार रोटी खात रहा, हाँ। तो 3.5 करा, फिर अरे बहिनी, एक दैया उ आन्हर रात ओकर रतौनिया रहत ना, तो वही में रोटिया घुमा ले, तू टकर टकर लखल बिला चश्मा के देखा, तू चल जाला संडासे में अकेले, तो तब ले बड़ी एलू बहकावे बात ठीक है, चल जाला ना, कैसे जो इतने इतने काटवा के बनावत हो रोटिया, हाँ। उस शर्म के मारे को इतना इतना बनावे ना, पतला पतला। टिकौरी। हाँ, उ चीवर हो जाए, खवाबो ना करी, हाँ। दादा ओकर खोड़ना भयल। कम्मा जैसे ना चार ठे पाँच ठे देबू, फिर मांगी, फिर मांगी, पहले दू ठे दा, फिर दू ठे मांगा, फिर दू ठे दा, ऐसे, ऐसे ओकर देते, देते, उ भी आ जा। सोचे ना, हाँ। पेटवा ना भरी, रेता तब, ओके, फैले भी ना। 15,000 और 7,000 तू दे दा, हाँ। और हमरे पास जौन पैसा बाटे, हाँ। 8,000 रुपया जौन हमरे पास हुआ, तू, हाँ, 8,000 बची ने, ओके मिला 15,000, और कुछ जुगाड़ करके अपने भैया भेज दिया, संझा ले जमा करे ओके किस्त। ठीक है, दे दे, चला हम जाते ला निकाल के धर दे, चला तोरे बक्सवा पर वही धर देवा, नहीं चला दे दे। चला ठीक है, ठीक। ठीक, हम चलत ही अब। चला ठीक है। हमरे भाई के फोन आला, 30,000 रुपया चाहता, अब का करी? बूढ़ा चावल बिनले है एक बोरिया। हेलो। हेलो। हाँ देवर बबुआ। हाँ, बोला। 25 हमार काम रहा राजा, कहाँ है यार तू? बोला, का काम हो? अरे यार, तू काला भौजी, जब तू काबू आधी रात के सुतलो रहा, तबो हम चली आई उठ के। हमारे घर अच्छी से काम कर दलाल। अरे बोलबू? बताई ने, तनी ने का बोल जाला कि घुन लग गला, चौरा एक्स्ट्रा हो गल, कोटवा पर के बूढ़ा कानी बेच दा ने, एके लेके बेच के हमें कुछ पैसा लिया के देता, जल्दी से आवा हमरे घर ने, ई दूरिया बैठल ही ने। ठीक है, ठीक है, आवत ही। जल्दी आवा फट दे। ठीक। अब आ यार, नहीं पतो से आ जाए। आ जाए, एके बेच बाच दे। का हो? का हो? का हो? का बोले लू? छता पर सो दिनों रखत रहला, काहे से किया होत रहला? अरे, का काम हो? एक काम रहा, एक कह दा हमार काम। तू तो काल भौजी, जब तू कहबू तब तोहार काम कह देबे हम। हाँ, तो फोन कर लू, अइली ना तुरंत बोला। ए यार, बोरिया चावल तनी बेच के एकर पैसा देते, भुनाई गल हो ने, हमें जरूरत है पैसा के। अच्छा। जल्दी से ओके बेच के हमें पैसा 1000 लिए देते ने। ठीक है। इतना रख दिए के ने। ठीक। जल्दी से जल्दी लेके आए पैसा ने। ठीक है। हाँ, राजा गई ने बेच के, इहाँ कुछ पैसा हो जाए, हमरे भाई टेम्पू निकलवावे के हउवे, और का बोले, कुछ पैसा इधर उधर चोराए चोराए के रखले है, हो जाए 20-25 हजार, ओके उठा के अपने भाई के दे दे, टेम्पू खरीद ले हमार भाई। नैहरे के समार चाहे, समारे के चाहिए, अनपुत रुपया कमात इनकर माई रखा है, कबो तो नैहरो काम हो चाहिए, हमरे घरे वाला कोरगर ना हमर। जल्दी समझ। ए बेटवा, बेटवा रे, ए बेटवा। का माई? आए हियाँ आवा लाल। का भा? ई बतावा। हाँ। हम चावल धरे रहे, हाँ। उहा उड़ जात बा। हाँ? आ जवन तू पैसवा हमें लिया के दे रहा बेटवा, यही मोहरवा के, हाँ। उहा धरे, उहा उड़ जात, का जानी कहाँ बेटवा। जवन 15,000 तोका दे रहे? तब। हाँ? हाँ। चला गया? तब खाली हमही ना उड़त है लाल, और कुल धरी चीज चावल चला गया? तब कुल चीज उड़ जात बा। तोहार दिमाग ना सही, कतौ पैसे धइ के भुलाइ गए हो। और चावल पता ना है का होइ गए। अरे का बेटवा, इतना हमार दिमाग खराब ना होइ गए। खराब तो करवाई के है तोहार दिमाग। का होइ गया अम्मा? का बताई? अम्मा का 15,000 रुपये दे रहे, पता ना का होइ गए। अरे 15,000 का भाई, बिटिया कुंडल बनवा देनी है, और का हेराई गए इनका? ए बहिनी, इतना हमार दिमाग ना है खराब, बजारो जितना तू सभी सोचत हो सब जने। अच्छे, पैसवा का भे? अरे बेटवा, हम लइके अलमारी में धइ दिया, का जाने का होइ गए। ले ले, तोरे बहिन के लेके जाए भरत ही ना, रोज रोज हेराता है भाई। हाँ, अच्छा, उधर का भता? अरे माँ। हाँ? भेज दे लोगे समधिया ना, का करे खबर? अरे, उनके कहाँ खेती बाड़ी है, यही के भरोसे तो अरे, अरे भाई, हम अरे नहीं लाल, हम का कही, हम तो गद्दारी हमसे करते हैं, जाने? हाँ, एकर दिमाग ना है काम का, तो का बताई? पागल हो गए, मार पैसे, पहली तनख्वाह पैसे गायब कर दे, चावल गायब कर दे, पैसे का तो धइ दे होए। ए बेटवा, तोहे सबे हम इतने मूस घिसरा ले गल होई, मूस घिसरा ले गल, कहाँ रखले रहलू? बताओ बहिनी, मूस घिसरा ले गल। तेरी बिट्टी की बिट्टी फोन कर रहा है। हाँ, वही बिटिया करे। बिटिया, बिटिया जवन है ना, महतारी बिटिया के ज्यादा माथे रहे के होई। अरे नाही बेटवा। चुप रह। अरे नाही बेटवा, अरे नाही बेटवा। कुछ विश्वास करा बेटवा, कुल चीज हम धरे रही, हमरे खियाल रहत, ऐसन कैसन कहत जाता? बतावा। हम कौनो चीज बिटिया के ना तोहार दिमाग खराब, तू खुद खराब हो, तोहार दिमाग फेल हो गए, पागल हो गए, तोहार कहाँ चल जाए, हाँ? हाँ, इनके रीजन है, पागल खाना में। करे परबई करे। करे परबई करे। करे परबई के पागल खाना। ए, हला ई पैसवा। कैसे पैसा भैया? कैसे पैसा? कैसे पैसा? अरे हला पैसवा जन देले रहे चौरा बेचे के। अरे बाप रे, ये चाउर बेचे के तोहे दे रही ने, वह पैसा है? हला। अरे, हमार ना, हाँ, तू ले जा, ले जा, ले जा, ले जा। अरे जौन तू चौरवा बेचे के मैं देले बलारा फोनवा कइके, वह बेच के लेके लिए इतना बिकल हो, इतना बस। अरे, मैंने कहा था मूस घर आए लगे पैसवा चौरा पता ना का। पूछवा अब हम जात ही। पूछवा के कहना गढ़ावा तहिन। अरे मोरे राम। अरे का? कहो बहिनी, हमार तू लांछन लगावत हऊ। दिमाग खराब बा। हमार बेटवा लांछन लगावत, जेका हम पाल पोस के इतना बड़ा के, अब तू हमार लांछन लगावत हऊ। माई। जा, जा, ऐसा बाटू, समझा दे माई। चुप। ये देखो, ए, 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 हियाँ, हियाँ। बड़ी कहानी तो हम करत रहे ना। भाई, देख ले बेटा। अपने बिटिया के दे हम उस घर वाले के, ये का मार, ये, अरे! ये तो लक्षण क्या है? ये चढ़ाए बा, कितना पा रहे हैं? इतना हमार दिमाग खराब रहा। कितना पा रहे? मत बताए रे, न तो हम लतिया जाबे। नहीं, हम तुम्हें ना पता। ये कमाल, ये कमाल। हमें बताओ, हमें कितना गहना गुरिया दिया है रे माई ते? आई पूछ बिटिया, जान, ये सभी कहा था, ये तो माई दिमाग खराब कर। अरे ओरियन जा, ओरियन जा, कितना गहना गुरिया दिया बा हमने? ए बिटिया। अब बोलत जा। बहनिया पुजवा। हम फोनवा कुछ सुने, फोनवा हमार चालू रहा, माइक लगा। ए बहनिया, सुन बे। कुंडल दिया हुआ मैं। कुछ नहीं पहले। कुछ नहीं। 15,000 पहली तनख्वाह माई क देहे, पैसा धइ दे, पैसा गायब हो गए। तब? एक बोरा चाउर गायब हो गए। घरे में तो के अब इन्हने कहा बहन, चुप रे, हट। यह कुटनप्पन करत बाटे। हाँ? तहूँ हिस्सा लेते हैं ना? अरे हम क्या चाउर बिचाई के, चाउर बिचाई के तान पैसा दे के ले, भौजी चल चाउर बेचे 1000 के ले। हे बेटा, हमें रिश्वत दे का? इन्हें दोनों मिली के मार, होकर ज्यादा मारो। दोनों ऐसे ही हैं बिटिया, एक दिन इन्हें तोहरो के भेज देही, घरो बेच देही। अरे रानी, का कहता हुए ना? ए भाई, हम के पास ओ नहीं दीदी, नहीं। हाँ, ए, ये खाली, ये खाली, ये ये कहती है। ये गोरकी खा। तू खा लू, तू खा लू बे। ई गोरकी बिटिया, ई बहुत आगे बा। आहा, आहा। हमार घर बिगड़ गई। और यही घर बिगड़ा हुआ है। अने कहते हैं। अरे राम रे। अपने मार करे, अपने मार करे भैया, भागा ना, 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 दीदी, नहीं। अला, ला, ला, ला। और मार। ए, राजा जी, बचाओ। अच्छा, पैसा में बोलिया, ते का करता है, का करबे? पैसा में बोलिए, का करबे? हमरे भाई के टेम्पू। हाँ, टेम्पू। टेम्पू भी ना, घर उजाड़ के भाई टेम्पू खरीदे। हमारा के बेच दे, तू लोग के बेच दे, अपने नैहर कुल दे ना। अरे बेटी, ए बहनी, तई दोनों मिलिए कम मार, जितना मार सक मार। नंदिया क्रिमिनल बन। मार के भगाओ। मार, मार, मार। इधर रख, अरे, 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 तई आदमी बच्चा है, हैं? हमार नरगत करत है, हमारे यहाँ का? ऐसा मत कर, माई। निकल, निकल, ऐसा मत, हमें ना चाहे, हरामखोर, हैं? बतावा, हमें कहा तनु तो माई दिमाग खराब बाटे। ए माई, हैं? माई माफ के माई, बहनिया माई माफ के, उन्होंने कहे माई कहते दिमाग खराब है। आए बेटा, माई, माफ के। चला बेटा, तू खुशी रहा बेटा, हम ऐसा बात बहुत पैसा है, लेकिन एक बात बा, ओकर रखम न। तू सब बिना बेटा मेहरारू के रहब चले बहनिया पूजा, अब ओकर रखम न। तू सबे हमें जवन कुछ कहत गया, हम कुल बर्दाश्त किए बेटा। ठीक बाटे, ड्यूटी जाता है, मैं जा दे भाई, चल, जा दे, हम आई है, रोटी बनाई है। ठीक, जा। कुछ भी हो जाए, ना जब, ना जब बहुत तेज पहले ऊपर ने गलती दीदियों कहीं नहीं, अब बूढ़ा गठिया गठिया पैसा लगत रखा थी, उनके लाज शरम ना लगत हवे। अब इनके लोगन बहुत तेज चिल्लाने, "न जाबे, हम चाहे भी ना, हम न जाबे।" ए माई। हम ना जाबे, नहीं जाबे। माई रे। का बेटा? हियाँ। अरे राम रे, कजनी का हमार बेटा जो बोलावत बा। का? अरे माई, का? तोका हम देवी समझत हई, भगवती काली समझत हई, दुर्गा समझत हई। माई तोर बड़ा अपमान के हम एकरे डाइनिये कहे पे, ई कहे कि जौन बाटे कुल इनका दिमाग खराब बाटे, इन्हें पागल खाना ले चलत। चला माई। बेटवा, बेटवा। चुप रे। बेटवा है भले, लेकिन ई डाइनिया ऐसे कहे काहे? चल निकल घरे से। हम ना निकलब। चल निकल। ऐसे ना निकल। निकल। दीदी लोग निकाला, दीदी लोग निकाला, मत कर ले, रो, रो, निकाला। कहाँ गए? ए, चल निकल, भाग, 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 भाग। निकल बेटी, निकल, निकल। चल निकल। निकल। निकल, निकल। एक झोला वाला बैग। झोला ले लिया। एक बैग भी होता है। एक बहनिया का रखब नहीं। हाँ। माई, हाँ? एकर रखब न, लाख कोशिश करे, एकर न रखब, बतावा। बक्सा में रखे बा, बक्सा में। समझ में जहर दे दे हमें सबके। दारू का बेटवा, का भरोसा बा? तू लक्ष्मी बोलाओ, बोलाओ, हम गलत कइले आई। कहाँ गए? ओका बोलावा होके। कहाँ गए रे? ये सभी इतनी मान बड़ भाई है। घर लूटत होई हैं। यहाँ आओ। हमें कहा था तो बुढ़िया के दिमाग खराब बा। इनका तक मिली भगत है। का भइल? आ गई यहीं। का भइल अम्मा? आ गई यहीं, देखा? पतर बच्चा, पतर बच्चा, चुट्टी ना है, दलित रहा है। मिली जो यहीं से। हम का कइले? कैसा ना जाओ, बड़ी दूधन ठोई भाई हो। तो हम का कइले हइला, हमके का, ये जौन कइले ना, हम का देखत है बेटवा। अच्छा, ये जौन कहे तू है, कहे है ना? हम कुछ ना कइले, हमके कुछ देखला है। हम कहते जहर खा के मर गया, मर आई। जहर खा के मर। कस दे, मर जाए। कस दे, कस दे, जौन हम देख ले। समझे? हमके मत मारा लोग, हमसे कुछ ना गलती अरे? बता, बता सही से। बता जल्दी, मारा मुँह फाट जाए। हमरे भाई फोन आला, दीदी कहानी है। अरे, का तेरे भाई फोन आए से? ए, कोई कारू है? हम अब नहीं कहते थे, ये मत सोचो कि हम ना बोले थे। ये पैसा ना देती ना, 1 रुपया का करी? हमरे पास कोनो रास्ता ना रहे, 1 रुपया दे लू, 10 रुपया में टिकुली बिना तरसा ना होलू तू। ए, रास्ता रहा। हम तोका पैसा देम नहीं, हरे टेम्पू खरीदवावे बे दे। हाँ? तोरे भाई बाप कमाई के के बाटे, यहाँ का कमाई नहीं तब टेम्पू खरीदे। कैसा भाई बाप हैं तोरे? ई मिट्टी जाई थी साला। खबरदार, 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 खबरदार। खबरदार से चुप रहो। अरे माई। मुस्कियात है, मुस्कियात है। हम ई बात के हमरे बहिनी के नाम से लगा के कुल गहना बनवा दे। हमें बात बड़ी पागल हो गई। तो का कहत रही है पागल खाना बुढ़िया होता कहे, हे ई दरिद्रवा कम ना। ई कली हम ना अरे, अरे, गोरकी, गोरकी तो एकदम महा जहरी नहीं है। कुछ ना माई, हम हाथ जोड़ते हैं। ई बतावा, हमरे भाई वो है ना, हम की अरे चल, चल, बस कर। ए माई, बहिनी पूजा, अगर ई रहे घरे, तो हमके तो जहर खा लिए, तो जाए के हम रेल तले कट जाए। नहीं लाल। हाँ? हम रेलगाड़ी तले कट जाए हम। हम इन्हन के लेके का तले का निकाल, पूजवा निकाल, निकाल, चल। पहले बात सुना दीदी। हाँ। का बोल जाला कि काहे का हमार नाम लगाई, साफ साफ बताओ, बताओ जल्दी। हमारे पास कौन रास्ता ना रहा। साफ शब्दों में कह ऐसे तो हमें चंडी बनैबी। ए बिट्टी, साफ शब्दों में कह देते कि हम पैसा दे दे अपने भाई के ऑटो रिक्शा खरीदे। बाप से, भैया से मंगती ना देते, माई से मंगती ना देते। रुपया लिया तो माई देने, 1 रुपया देने, पूछा 20। चोरी काहे लगा रहे हैं? माई कहती ना नानी हो, तू कहे हो तू अम्मा दा पैसा हमार भाई टेम्पू ले, कहे हम खुशी के मारा दे दे होई, कहे तो हमें पागल बनाए, एक दिन हम ना टेम्पू घूम ले। हमरे बिटिया के लांछन लगाए तो बुढ़िया बनाई बनाई कुल बिटिया के देत बा, हैं? चोरी लगा पागल खाना भेज देता। तो हमें काहे पागल खाना भेज दे? पागल तो होई गलू बोलत बोलत, 1 रुपया ना दे। एक पड़ाका मारो, दिमाग सही हो जाए। ई कुछ लड़का है ना बनाई है, से क्या वैसे लात मारा निकारा। ज्यादा ना बोला तू, नहीं यार। अरे कम बोला था, चल। तू कहाँ से का ले गल हो? ए, ए, अब भाई हाथ ना उठत है। कहाँ थी ना? बतावा ताई ढोलवा तक दबाई के मार जाओ। पकड़िए नोच ले, 1 रुपया देला, 1 रुपया देला हो, हाँ? मर से तू 1 रुपया देला तू हमें? ये चोरी करबो? का करी? एक घंटा ये कहे के? हाँ, ये कहानी। हम की कहे लगावत है? हम घर बिगड़ावत है। इन्हां दोनों मिला के मिले मार चला था। अम्मा बने, अपन ना होई तो 15,000 रुपया दे ले ना। हाँ। इहे निकालत रहा। हमके मालूम कहीं काहे निकल रही? मतलब बताइबू तो तुके बोटी बोटी काट नहीं। तो बताओ हम डर के मारे बताए। तोर भाई बाप कमाए के दे रहते, हमार पैसा निकाल ले रहे रे। आय? लड़ा, लड़ा, लड़ा। बरवा एकदम बन के ना लड़ौते ना। लाख, ए बिट्टी, लाख सजा देबे हमें मंजूर ना है। निकाल। मैं चाहते हैं निकाल भरे। ना निकाल। चल, दुनू मिली ना रहे बांस, ना बाजे बांस। हमके मत भगाओ, ना भगाओ, ये गलती नहीं, ना हम गेहूं बेचने, ना पैसा चुरौने, ना अपने भाई के देनी, कुछ नहीं। सथवा तू दिए हो, ना दिए हो? सुन पहले, हे। 15,000 में से दीदी 7,000 मांगले वाले पिज्जा बर्गर का खा, हम तो है काला रात में। 7,000 के पिज्जा खा अरे, अरे, माई रे। और ये हुआ घर बेचावे तू। गोल्ड पिज्जा मांगत मारत रहिन का अंदर अंदर? अरे देखा तो ना आया वो। अच्छा, ये बताओ अम्मा, चल हमरे बक्सा में तलाशी लेला, कैंची में बक्सा में हमरे अच्छा, सुना, पैसवा चोराए थी तो हम दहेज के ना लिहु, लिहु। नहीं, हम देख रहे नहीं, हम कल हम ना ले, कल बताए मत, हम अपने भाई अब भाई गला काटा है, हमारे सब जहाँ दे दे, कहा दीदी देखे बताए जो तब का करबू? चिमटा लाल करके बस जिभिया में छुआवत रहा। तो हम कैसे बताई? कब तो अच्छा ही मतलब गलत हम तू कालू को बूढ़ा मारे कगार पे कहिए नहीं पुरखु बुढ़िया चाहिए तो हमने करा जाबे। कालू ना अम्मा ऐसे कहा नहीं हमारे बातें बिल्कुल करना है। कहली कि अम्मा मारा। इन्हें चोरी पकड़ाने, इन्हें। कल जाए मोरे राम हो। करे तोहन का चाहत हऊ रे? चल, बाबा, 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 बाबा। निकल, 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 जा, हटा, बढ़िया। आज के बाद आई मत तू मिली। हैं? ये सब बताओ, हमें ना चाहे। माई रे, बिट्टी हम बिना मेहरारू को रह ले, लेकिन ये टाइम घर अरे, अरे, सुधर जाए, टेंशन मत ला, सुधर जाए। तब हम फांसी लगा के मर जाए, ना जहर खा ले बगैर रहने आ जाए। नहीं बेटा, हम दूसर ले आओ, जाए हटावा, कैसन झंझट तो छोड़े। अरे माई, इतनो गलत नाई कह दी है, जाए तो सुधर जाई ताई। हाँ, बिट्टी, अरे सही कहा। बिटिया, का उठन सुधरी, हमें तो नाई लागत। अरे सुधर जाइए, जाए तो उन्होंने पैसा नहीं, नहीं, आँखी देखे रहे हो, ये लक्ष्मी काम कर बिट्टी, हमार जौने घरे बाटे ने, वो घर एकदम स्वर्ग से सुंदर हो जाए। अरे इन्हें जहाँ जाए ने, इन्हें नाश कर दे, कुलक्षणी, अरे, चलो ठीक बाटे, चलो, जाए दे, जाए दे, सुधर जाए तहीं।